तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो के देख रहला, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। और देखा शाम का नज़ारा कितना खूबसूरत और कितना प्यारा है। ये देखा गांव का नज़ारा, काफ़ी खूबसूरत और काफ़ी प्यारा नज़ारा बा। और ये देखा गांव का मनमोहक और प्यारा दृश्य। अइसन दृश्य देखे के लिए ना सबकर मन ललाहित हो जाला। ये देखा भाई, जे गांव से रहत है ना, ओके एक के बारे में पता रहत है, गांव का कितना खूबसूरत और मनमोहक और प्यारा दृश्य बा। एकदम बिल्कुल गांव वाला व्यूज बा। तो जितने भी भाई लोग दिल से जुड़ल हन, सबकर बहुत बहुत स्वागत बा लाइव वीडियो में। और ये देखा गांव का नज़ारा कितना खूबसूरत और कितना मनमोहक और प्यारा दृश्य बा। तो ज़्यादा से ज़्यादा भाई लोग आज के लाइव वीडियो में जुड़त जा, बहुत ही अच्छा लगला। और आपके अगर सामने का नज़ारा दिखाई ना, काफ़ी खूबसूरत, काफ़ी बढ़िया हो। देखा, बहुत ही मनमोहक दृश्य लगत हो भैया। अइसन दृश्य आपके देखे के लिए ना एक बार तक गांव जरूर आवे के पड़ी। काफ़ी अच्छा, धीरे धीरे सूर्य देवता डूबे वाला हन और ई नज़ारा काफ़ी खूबसूरत, काफ़ी बढ़िया लगत हो। और इधर देखा भाई, गेहूं का कटाई शुरू हो चुकल बा। बहुत सारे भाई के ट्रैक्टर से दवाई भी होत बा, बहुत सारे भाई हार्वेस्टर। देखा कितना खूबसूरत और प्यारा दृश्य लगत हो। और ई दृश्य देखे बदे भाई ने एक बार आप लोग के गांव त आवे के पड़ी। कितना मनमोहक और प्यारा दृश्य बा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो देखत हन, सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद बा। और आप लोग लाइव वीडियो में जुड़े भैया, एकरे लिए आप लोग का तहे दिल से स्वागत बा। तो लाइव वीडियो के खूब प्यार दुलार देवल जाए, खूब सपोर्ट करल जाए। जितने भी भाई लोग लाइव वीडियो के देख रहल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद। इधर देखा भैया, गांव में गेहूं का कटाई बहुत ही जोरों से शुरू बा। देखत हन, जितना भी भाई लोग लाइव वीडियो जुड़त है भैया, लाइक करे जा। और इधर देखा गेहूं, गेहूं का फसल भाई ये साल ना सोना के माफिक बा, बहुत ही खूबसूरत, बहुत ही। ई देखा सरसों के खेती बा, थोड़ा सरसों, थोड़ा गेहूं, कितना अच्छा लग रहल हो ना भैया। देखा गांव का नज़ारा कुछ इतना प्यारा होबे कराला भाई, जेके अच्छा न लगे कि न, गांव का नज़ारा वहू के अच्छा लगाला। कितना बढ़िया लगत हो। तो देखा भाई, गेहूं का फसल तो एकदम तैयार हो चुकल बा। और एक दिन तो मौसम थोड़ा गड़बड़ रहल, लेकिन ये समय बिल्कुल ठीक हो। किसान भाई के लिए बहुत ही बड़ी खुशखबरी हो। तो भैया लोगन, लाइव वीडियो में जितने भी भाई जुड़त है ना, सब लोग लाइक करे जा भैया, लाइक करे जा भैया। देखा भैया, गांव का आपके नज़ारा देखावत ही, कितना खूबसूरत, कितना प्यारा और मनमोहक दृश्य बा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत स्वागत बा भैया। और वीडियो के भैया लोगन आप सब लाइक करे जा भैया। और देखा गांव के चकरोट और दोनों तरफ खेत, कितना मनमोहक और प्यारा दृश्य बा। हे भैया, ऐसन दृश्य देखे के लिए ना एक बार शहर से गांव त आवे के पड़ी। और गांव न अइबे त भैया ऐसन नज़ारा आपके कहाँ देखे के मिली हो। देखा भाई, कितना लोग त मशीन से कटाई कराए हन और बहुत सारे भाई देखा ट्रैक्टर से कटल हो। ट्रैक्टर से गेहूं का कटाई भयल बा, देखे में बहुत ही मनमोहक और प्यारा लगत बा। और इधर देखा भैया लोगन गेहूं काटत हन, देखा। सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई। इधर देखा हार्वेस्टर कहीं कटल बाटे और इधर देखा भगवान सूरज देवता धीरे धीरे अपने घर के तरफ जाए के कोशिश करत हन। गाँव वाले कितनो रोकिहैं, लेकिन ई रुके वाला ना हन। और ई चकरोट का नज़ारा, ई कच्ची सड़क पे चले के नज़ारा भाई कुछ अलगे हो। और जौन सुकून एक कच्ची सड़क पे चले के मिलला ना, उ शायद कहीं न मिली हो। और इधर देखा गेहूं का फसल त ऐसन लगत हो भाई, जैसे लगत हो कि धरती पे सोना बिछावल होए। सुबह का और शाम का नज़ारा भैया गाँव में ऐसे ही होला, बहुत ही मनमोहक और बहुत ही प्यारा दृश्य रहाला। हम सब बहुत ही सौभाग्यशाली हईला भैया कि हम सब गाँव से हईला। काफ़ी अच्छा और काफ़ी मनमोहक दृश्य लगत हो, बहुत ही प्यारा दृश्य लगत हो, बहुत ही बढ़िया लगत हो। और देखा, तो भैया लोगन, गाँव के वीडियो देख के आप लोग के कैसन लगत हो, आप लोग कमेंट जरूर करल जाए। केशव जी लाइव वीडियो में जुड़ चुकल हन। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में की जुड़ल है, सब लोग एक प्यारा से कमेंट करत जा भाई, बहुत ही अच्छा लगाला। और आप सब भाई ने जितने भी लोग इसमें लाइव वीडियो के देख रहला, सब लोग भाई वीडियो के लाइक करे जा। जुड़े के इसमें 100 लोग जुड़ चुकल हन, लेकिन लाइक सिर्फ कुछ ही लोग करे हन। तो जितने भी भाई लोग हैं, फटाफट लाइक करे जा भाई, बहुत ही अच्छा लगत हो। और गाँव का नज़ारा भाई बहुत ही मनमोहक और प्यारा दृश्य हो। ये देखा भैया, सूरज देवता धीरे धीरे यानी कि सूर्यास्त होए वाला हन और ई नज़ारा बहुत ही खूबसूरत बा और देखे में भी बहुत ही मनमोहक और प्यारा दृश्य लगत हो। शाम के टाइम कुछ ऐसन होबा कराला भाई कि हर केहू के पसंद आवाला। और इधर देखा भाई, बहुत सारे भाई के गेहूं के दवाई हो चुकल बा। देखा, भूसा उधर खेत में लौकत बा और इधर भी भूसा लौकत ह। तो ये समय भाई आपके सिर्फ गांव में ना चारों तरफ धुरकंड मौसम दिखाई देई, काहे से कि भाई इसमें गेहूं का कटाई पिटाई दवाई शुरू हो चुकल बा। और देखा भाई, इधर प्याज के खेती बा, देखे में बहुत ही अच्छा लगत ह। और धीरे धीरे सूरज देवता अपने घर जाए वाला हन, काहे से कि अब शाम हो चुकल बा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है भैया, लाइक करे जा। गांव का मनमोहक और प्यारा दृश्य देखे के लिए। और ई देखा, गांव का बोझ बन्हा चुकल बा, एके ढोआ शुरू कइ देहे बा सब लोग। काफी अच्छा भी लगत हो। और ई देखा हावड़ा के ब्रिज। अब सोच ले, एक खम्भा ए तरफ, एक खम्भा ओ तरफ, का ई बनावे के जरूरी रहल? देखा, अगर कौनो गाड़ी आई भाई ने, तो गाड़ी तो पार न कइ पाई। और शाम का नज़ारा देखा, काफ़ी खूबसूरत और मनमोहक। ऐसन नज़ारा देखे के मन केकर ना करत हो, केकर मन न करी कि अपने गांव में रहा। सब चाहाला कि भैया हम अपने गांव में रही। और बहुत ही खूबसूरत और मनमोहक दृश्य बा। काची गेहूं ना काटत हऊ? काहे के? धीरे धीरे भाई सूर्यास्त होए वाला हन और कुछ ही टाइम के बाद धीरे धीरे अंधेरा होए शुरू हो जाई, काहे से कि धीरे धीरे भी अब सूर्य देवता अपने घरे जात हन। अब शाम होए वाला है और शाम का नज़ारा तो काफ़ी खूबसूरत और काफ़ी बढ़िया हो। तो भाई, ऐसन नज़ारा सिर्फ शाम के और सुबह देखे के मिलला, जौन कि बहुत ही अच्छा लगाला। देखा भाई, बहुत सारे भाई लोग के गेहूं का कटाई हो चुकल बाटे और बहुत सारे भाई लोग अभी भी गेहूं का, अरे भाई रे। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो के देख रहलन भैया ना, वीडियो के लाइक करे जा भाई। जितने लोग भी जुड़ल है ना, सबका दिल से बहुत बहुत स्वागत बा। आप लोग का एक लाइक भाई बहुत बड़ा मोटिवेशन देत है। बहुत ही अच्छा लग रहल हो कि आप लोग इतना प्यार दुलार देत है भैया। धीरे धीरे शाम होए वाला है और शाम का नज़ारा काफ़ी खूबसूरत और काफ़ी प्यारा रहाला। और देखा ये तरफ जौन हो कि गेहूं का कटाई शुरू हो चुकल बा और देखे में कितना मनमोहक और कितना प्यारा लगत हो। और बहुत सारे भाई लोग तो ऐसन हन कि रातों रात कामयाबी पाई जात हन। तो भाई लोग, शाम का नज़ारा देखा गांव का, कितना खूबसूरत और कितना बढ़िया लगत हो। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई। और ऐसे ही आप लोग भाई प्यार दुलार बनाए रहल करा, बहुत ही अच्छा लगाला जब आप सब भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन। त धीरे धीरे अंधेरा होए वाला हो, सूर्य देवता धीरे धीरे डूब चुकल हन। अभी भी मतलब उजाला हो, लेकिन कुछ ही टाइम के बाद भाई अंधेरा होए शुरू हो जाई। और आज का नज़ारा तो काफ़ी खूबसूरत और काफ़ी बढ़िया रहल। अभी भी गांव में देखा गेहूं का कटाई शुरू हो चुकल बाटे। बहुत सारे भाई लोग गेहूं का दवाई भी शुरू कइ देहे बाहन। भाई, सुबह शाम एक चकरोट पे चले के ना अलगे मजा रहत है, बहुत ही अच्छा लगाला भाई। और चारों तरफ का मौसम इसमें गर्दा गर्दा हो चुकल बा, देख ले आप। जितना भी मौसम बा ना, चारों तरफ का मौसम भाई एकदम गर्दा गर्दा हो चुकल बाटे। काफ़ी खूबसूरत मौसम बा, काफ़ी बढ़िया मौसम बा। और आप लोग देखत हन कि सब लोग अपने अपने काम में मस्त बा। स्वस्थ बा, मस्त बा। ऐसन केहू ना हो कि जे भाई अपन काम छोड़ के कहीं दूर रहे। जितने भी भाई लोग हैं, सब लोग अपने अपने काम में व्यस्त हन। और ई सब देखे के लिए भाई चारों तरफ का मौसम एकदम धुंध, यानी कि जितना भी आप मौसम देखत है ना, चारों तरफ कटाई पिटाई दवाई एकदम शुरू बा भाई। देखे में तो काफ़ी खूबसूरत और मनमोहक बा। और ऐसन नज़ारा देखे बदे भाई ने एक बार आपके तो गाँव में आवे के पड़ी। का हो, तू सब ना काटत है का? भैया, ई हमरे गाँव का नहर हौ। जब पानी के जरूरत रहाला भाई ना, तब नहरी में पानी ना आवत। और जब जरूरत खतम हो जाला ना, तब नहरी में पानी देला। और एकर सफाई भी सही ढंग से ना भलो भाई। देखत है, गवर्नमेंट के तरफ से, यानी कि सरकार के तरफ से हर साल पैसा आवत है, लेकिन ये नहर का सफाई देख ल, आपके देखे में खुद लगत होई कि एके कितने साल हो गल हुई साफ करे। बाकी इधर देखा, सब लोग आपन मेहनत करत ह। शाम का नज़ारा है भाई, और बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा है। और जितने भी भाई लोग हो, सब लोग अपने गेहूं के कटाई, पिटाई, दवाई में एकदम सब व्यस्त हो भाई। जितने भी भाई लोग हो, सब लोग एकदम कटाई, पिटाई, दवाई कर रहल हो। देखा, और खेत में तो छोटा छोटा बच्चा भी आल हन। देखा, चारों तरफ गर्दा गर्दा हो चुकल ह। और इधर देखा, ई नहर का खूबसूरत और मनमोहक और प्यारा नज़ारा। शाम का नज़ारा तो काफ़ी खूबसूरत है भाई, बहुत ही बढ़िया है। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन भाई, दिल से बहुत बहुत धन्यवाद। आप लोग बहुत ही ज़्यादा प्यार दुलार देलन भैया, ऐसे ही आप लोग का प्यार दुलार का ज़रूरत हो भैया। ऐसे ही आप लोग प्यार दुलार हमेशा बरसावत रहा और हम आप लोग के लाइव वीडियो के जरिए गाँव को खूबसूरत और प्यारा नज़ारा देखावत रहब। और देखा भाई, आप लोग तो बहुत ही प्यार दुलार देला, और जौन हम कॉमेडी वीडियो डालली ना भाई, आप लोग कॉमेडी वीडियो के भी प्यार दुलार देल करा, बहुत ही अच्छा लगाला, बहुत ही बढ़िया लगत है। त जैसे आप लाइव वीडियो में जुड़त है ना भाई, वैसे ही कॉमेडी वीडियो के भी प्यार दुलार देल करा। और सामने का नज़ारा देखा, सब भाई के गेहूं के कटाई हो चुकल बा। उधर देखा, थ्रेसर भी लग चुकल बा, भूसा भी फेंके शुरू कई देहे बा। तो जेकर भाई निपट जात ह, ओकर तो बढ़िया बाटे। भाई, इसमें गांव में चारों तरफ खेती किसानी के काम शुरू हो चुकल बाटे। ई देखा, भगवान शिव जी का मंदिर हो। मंदिर के तो बहुत ही विशेषता हो भाई। आप लोग भी महादेव जी के दर्शन कर ले, बहुत ही बढ़िया हो मंदिर भाई। और साल भरे में यहाँ दुई बार मेला लगाला। एक बार तो भैया सावन के महीना में, और दूसरी बार मतलब कि नाग पंचमी के दिन। तो देखा भाई, गांव का नज़ारा बा। और जौने नेटवर्क से बात करे थी भैया, इस सामने देखा नेटवर्क लौकत ह, यही नेटवर्क के जरिए बात भी करेली। देखा भैया, गांव का नज़ारा काफ़ी खूबसूरत, काफ़ी बढ़िया हो। और धीरे धीरे शाम होए वाला हो, और शाम का नज़ारा तो भाई बहुत ही खूबसूरत हो। ये गांव का नहर हो, लेकिन नहर अभी तक साफ ना हो। इधर का देखा मौसम, सब लोग भाई अपने अपने काम में तो व्यस्त बा। सब लोग अपने अपने काम में व्यस्त बा भाई, केहू के पास थोड़ा भी फुर्सत ना हो। और ये देखा, गांव का बकरी है। तो जितने भी भाई लोग जुड़ल है भाई, दिल से बहुत बहुत धन्यवाद। आप लोग प्यार दुलार भी बहुत देलेन, बहुत ही अच्छा लगाला। ऐसे ही भाई प्यार दुलार बनाए रहा। गांव का मनमोहक और प्यारा नज़ारा देखे के लिए जितने भी भाई लोग जुड़ल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। गांव का बहुत ही प्यारा और मनमोहक नज़ारा बा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है ना, सब लोग वीडियो के लाइक जरूर करा भाई। और देखा, भाई के साथ में रहबा तो भैया गाँव का नज़ारा आपके एकदम भरपूर देखाई। ई गाँव का हमरे सबके नहर हो भैया, नहर। सुबह शाम आके ना यही नहरी पे बैठल जाला और बहुत ही बढ़िया लगत है नहरी पे बैठे के लिए। और इधर देखा, गेहूं का कटाई शुरू बा हो। तो भैया लोगन, इतना लोग जुड़ल है तो काहे लाइक ना करत है भैया? लाइक करे में पैसा लगत हो का मालिक? आप सब बताओ भैया, लाइक करे में पैसा लगता? इतना प्यारा, इतना खूबसूरत नज़ारा आप लोग के कहाँ देखे के मिली भाई? और इधर देखा, ई आम का वृक्ष बा, यानी कि आम का पेड़। और ये साल तो भैया आम बहुत ही जबरदस्त आल है, बहुत ही जबरदस्त। ये देखा भैया आम, ये आम का पेड़ बा और ये साल खूब फरल बा भाई, खूब। और जौनी जौनी साल भैया, जौनी जौनी साल आम खूब फराला, वही वही साल भैया आंधी तूफान भी बहुत ज्यादा आवत है। बहुत ही खूबसूरत नज़ारा बा भाई, ऐसन नज़ारा तो बहुत कम देखे के मिलत है। देखा गाँव का एकदम प्यारा दृश्य। और इधर देखा भैया, कितना प्यारा दृश्य बा भाई। जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है ना, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई। आप लोग ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा भाई, बहुत ही अच्छा लगला। और देखा ई गाँव का नज़ारा, भगवान भोलेनाथ का मंदिर बाटे। और शाम का टाइम हो चुकल बाटे, सब लोग कटाई पिटाई दवाई आपन भाई कई के आवत बाहेन। और इधर देखा, एक तरफ ट्रैक्टर के दवाई शुरू बाटे, तो दूसरी तरफ आपन सब बोझ के बन्हाई शुरू कई दे बाहेन। काफी बढ़िया लग रहल हो। और इधर देखा, सूरज देवता धीरे धीरे अस्त हो चुकल बाहेन। भाई, जहाँ आजकल टेक्निकल जमाना चल, मशीन से कटाई पिटाई होत हो, आज भी हमरे गाँव में भैया हाथ से कटाई पिटाई होत हो। इतना प्यार दुलार देवे के लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। ऐसे ही आप लोग लाइव वीडियो में जुड़ल रह जज्जा। जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। आप लोग ऐसे ही प्यार दुलार द और गाँव के देखा मनमोहक और प्यारा दृश्य। शाम होते ही भाई सब आपन आपन काम कई के न अपने घरे जाए शुरू कई देला। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई। गाँव का नज़ारा काफ़ी खूबसूरत, काफ़ी प्यारा बा। त कितने लोग गाँव से हन भाई, कमेंट कइके जरूर बतइहैं। और गाँव में देखा अभी गेहूँ का कटाई पिटाई भैया शुरू बा हो। और हमके लगत है 10 दिन जाते जाते भाई पूरा एकदम सिवान खाली हो जाई। और देखे में बहुत ही बढ़िया, बहुत ही प्यारा हो। और देखा चारों तरफ भैया गेहूँ का कटाई पिटाई दवाई शुरू बा हो। आदित्य जी, केशव जी, जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई। और ई देखा शाम का नज़ारा कितना खूबसूरत और कितना प्यारा बा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत स्वागत बा हो भैया लोगन आप सबकर, इतना प्यार, इतना दुलार देवे के लिए। त भाई लोग, आप लोग त हमेशा प्यार दुलार देत रहला भैया, बहुत ही अच्छा लगला। और देखा, धीरे धीरे सूर्य देवता डूब चुकल हन और कुछ ही टाइम में, यानी कि 10 से 15 मिनट जाते जाते भाई अंधेरा जैसन मौसम हो जाई। लेकिन अभी भी गांव में उजाला हो। इसमें 6 बज के 26 मिनट होत हो। और देखा इधर का नज़ारा, शाम का नज़ारा हो। अब धीरे धीरे अंधेरा होए शुरू हो गल हो, यानी कि 5 मिनट जाते जाते भाई गांव में अंधेरा हो जाई। यानी कि अभी 6 बज के 26 मिनट होत हो और 26 और 5, 31, यानी कि 6:31 होते होते अंधेरा हो जाई। और भाई तब तक हम वीडियो भी बंद कर देब, काहे से कि जब भाई अंधेरा हो जाई, आपके कुछ सही से दिखबा न करी, फिर हमके लाइव वीडियो कैले के का फायदा? भाई, हमार मकसद हो सिर्फ आपके गांव का दृश्य दिखावे के, गांव का मनमोहक प्यारा दृश्य दिखावे के। जब भाई आपके गांव का दृश्य ही न दिखी, चारों तरफ अंधेरा हो जाई, फिर भैया लाइव वीडियो अइले का फायदा? तो भाई देखा, अब धीरे धीरे मतलब झिलमिलाहट होए शुरू हो चुकल हो गांव में। देखा, ई हमरे गांव का नहर हो भैया, नहर पे बैठे के मजा ना, ऊ सोफा सेट पे भी आप बैठ जइहे ना, तो ऊ मजा ना मिली जौन गांव के नहर पे बैठे के मजा रहला। जैसे कि ऊ बैठल हन, देखा, जैसे ऊ बैठल हन ना, ऐसे बैठे के मजा ना सिर्फ गांव के नहर पे आई। और गांव के लोग के आभास होला कि नहर के बैठे पे कितना मजा आवत है भाई। ऐसन मजा तो आपके ना सोफा सेट पे भी बैठले न मिली। का भैया, कटियल? अभी बाकी होगा। अच्छा, अच्छा। तबा का भी बड़ा जल्दी निपट गयल। तो भाई, गांव में सबकर कटाई पिटाई गेहूं के शुरू हो चुकल बा। बहुत सारे भाई लोग, देखा कितना खूबसूरत शाम का और मनमोहक दृश्य बा हो भैया लोगन, काफी अच्छा बा। और सामने के एक बार और भी नज़ारा आप लोग देख ले कि शाम का नज़ारा कैसन हो चुकल बाटे। चारों ओर धुंधला मौसम भैया, और काफी अच्छा लगत हो। अभी त अंधेरा ना भल हो, 6 बज के 28 मिनट होत हो। और भाई लोग 100 लोग से भी ज़्यादा जुड़ल बाहेन। सबकर दिल से बहुत बहुत लाइव वीडियो में स्वागत बा भाई। ऐसे ही आप लोग प्यार दुलार बनाए रहा भाई, बहुत ही अच्छा लगाला आप लोग जौन इतना लाइव वीडियो में प्यार दुलार देले। नहीं देखा कौआ उड़त कि कहाँ जात हन। काफी दूर निकल चुकल हो ई कौआ, काहे से कि शाम के समय भैया अपने घर से जे भी दूर जाला न, ऊ वापस आ जात है। यानी कहल जाला भैया न, शाम होते ही पक्षी भी अपने घरे चली आवलेन। भैया तू सब कहाँ है? ए भैया, शाम के जब मतलब परदेस में रहा ना, आपन गाँव बहुत याद आवाला। यहाँ हाँ भैया, सुबह शाम आपन काम करा, कुछ भी अपने घरे पहुँच गए, लेकिन परदेस में भैया काम करते रहा, काम करते रहा, कहाँ के घरे जात बा। बहुत ही बढ़िया लागला भैया शाम का नज़ारा, काफ़ी अच्छा लगत है। और अब धीरे धीरे अंधेरा जैसन हो चुकल हो चारों तरफ, आप देख सकत है। अंधेरा जैसन मौसम हो चुकल हो, शाम का नज़ारा हो, बहुत ही खूबसूरत नज़ारा हो भाई। और बहुत सारे भाई लोग लाइव वीडियो में भी जुड़ल हन। भाई लोग, आपके छोड़ के तो जाए के मन ना करत, लेकिन का करबा भाई, ई अब अंधेरी रात बा न। अगर दिन का उजाला रहत न, तो 10 मिनट के बजाय 15 मिनट लाइव वीडियो आप लोग के लिए और कई देत कि आप लोग भाई इतना प्यार दुलार देत है, इतना ज़्यादा लोग लाइव वीडियो में जुड़ल है। लेकिन भैया आप लोग देखा, अब धीरे धीरे अंधेरा होए शुरू हो चुकल हो। बहुत ही अच्छा मौसम हो भाई, गांव का बहुत ही खूबसूरत नज़ारा हो। अभी भी गांव में उजाला जैसन हो। 6 बज के 30 मिनट हो चुकल हो, यानी कि 6:30 बज चुकल हो घड़ी में। और बहुत ही बढ़िया लगत हो भाई। और चारों तरफ हे देखा भैया, ट्रैक्टर से दवाई शुरू हो चुकल बाटे। और गांव में ये उजाला मौसम बा, बहुत ही अच्छा लगत हो, बहुत ही प्यारा लगत हो। बहुत सारे भाई तो देखा अपन ट्रैक्टर से कटाई पिटाई करवा चुकल हन। ई देखा ट्रैक्टर से जौन कटाई भल हो ना भैया, ओकर नजारा बा। ई खेत में देखा ट्रैक्टर से कटाई भल बा। जैसे आदमी काटलेन भैया ना, वैसे ही ट्रैक्टर से भी कटाई होत है। काफ़ी अच्छा लग रहल बा। त भाई लोग, इतना प्यार दुलार देवे के लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। देखा, कहल हो भैया ना, जब तक जान हो तब तक जहान हो। त जब तक शरीरिया में जान रहला ना, आदमी लगातार मेहनत करत रहलेन। यही के लिए भगवान रात बनाए हन भैया, यही के लिए भगवान रात बनाए हन। कम से कम रात हो जाला ना, त आदमी थोड़ा आराम भी कइ लेला। और जब तक दिन रहाला भाई, आदमी कुछ न कुछ काम करते रहाला। आप कितना भी केहू के कुछ भी मना करा, लेकिन वो आदमी सुने वाला ना हन, लगातार काम करते रहिहैं। तो भाई, भगवान यही के लिए दिन और रात बनाए हन कि दिन में आदमी आपन मेहनत करे और रात में जौन हो कि आराम करे। काहे से कि शरीर जौन बनल हो भैया ना, एके अगर 12 घंटा काम करावत है ना, तो कम से कम 8 घंटा का आराम भी चाहिए। तो भाई, देखा, गाँव का ई नज़ारा हो, काफ़ी खूबसूरत और मनमोहक और प्यारा दृश्य बा। भैया लोगन, अब धीरे धीरे अंधेरा होए शुरू हो चुकल बा और हम चाहत हई भाई, आज का लाइव वीडियो यहीं पे the end करे के, काहे से कि समय बहुत ज़्यादा हो चुकल हो और चारों तरफ का मौसम भाई एकदम धुंधला हो चुकल हो। सूरज देवता भी डूब चुकल हन, अपने घर जा चुकल हन और हम भी सोचत हई भाई कि हम भी अपने घर जाई, काहे से कि शाम का टाइम हो चुकल हो। शाम के टाइम भाई घर पे सब्जी लियाए बहुत जरूरी हो। अगर सब्जी न लियाई तो बीबी के बात समझत है ना भाई, जितने लोग शादीशुदा वाले लोग हन ना, उ सब बहुत अच्छी तरह से जानेलेन कि जेकर शादी हो जाला ना भाई, ओकरे जिम्मे बहुत सारा काम रहत है। अगर आपके पास एक दू लड़का हन न, तब तक काम और भी ज़्यादा बढ़ जात है भाई। आपके बता दें कि जैसे ही शाम होत है भाई, वैसे ही घर का सब्जी लियाई बहुत ही जरूरी हो जाला। अगर जब तक सब्जी लेके आप घर पे जइबा ना, तब तक खाना पीना बनी ना। एकरी वजह से भाई सब्जी लियाना बहुत सारा काम रहत है। और जे शादीशुदा वाला हो भाई ने, ओके ये बात के बहुत अच्छी तरीके से मालूम होई। तो देखा भाई, धीरे धीरे गांव में अंधेरा होत हो। आज लाइव वीडियो के जरिए आप लोग के देखाए कि गांव का शाम देखा होत हो, अब धीरे धीरे अंधेरा में तब्दील होत हो। ये सब नज़ारा भैया सिर्फ आपके गांव में देखे के मिली और गांव का नज़ारा काफ़ी खूबसूरत, काफ़ी बढ़िया हो। तो भैया लोगन, कितने लोग गांव से है, आप लोग कमेंट कइके जरूर बताएं। और एक बार सामने वाला कैमरा से आपके दिखावत ही कि देखा अंधेरा का मौसम कैसन हो, धुंधला हो गल हो, का अथुआ बा। हे देखा भैया, अब देखा मौसम कैसन हो गल बा, धीरे धीरे धुंधला हो गल बाटे। देखा भैया, धीरे धीरे भैया एकदम धुंधला मौसम हो गल बाटे। और देखे में तो बहुत ही खूबसूरत हो, चारों तरफ गर्दा उड़ल बा भैया, चारों तरफ गर्दा उड़ल बा। एकरी वजह से भाई ई मौसम, मतलब कि दिन और भी दिखत, लेकिन भाई एकरी वजह से दिन कम दिखाई देत हो। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन भाई, दिल से बहुत बहुत धन्यवाद बाटे इतना प्यार दुलार देवे के लिए। और गांव का देखा ई प्यारा और मनमोहक दृश्य बा भाई। तो भाई गांव का शाम हो चुकल बाटे और धीरे धीरे अंधेरा होए वाला बा। विनीता daily blog return, return, return. तो भैया अगर आप विनीता जी नया, अगर आप ब्लॉगर हैं और नया मतलब वीडियो बनावत है, नया आपका चैनल हो, तो रिटर्न रिटर्न के चक्कर में भैया मत पड़ा। अगर आप चाहत है कि ज़िंदगी में आगे बढ़े, कामयाब होए चाहत है भैया ने, तो आप बढ़िया तरह से वीडियो बनावा और आपके वीडियो के लोग लाइक करे, आपके फॉलो करे, आपके रिटर्न नहीं, बहुत सारे लोग आपके सब्सक्राइब करिहैं। तब भैया लोगन, हम आपसे विनीता जी यह कहा चाहत हईला कि आप मेहनत करा, काम करा। और देखा भैया, गांव का शाम का नज़ारा, धीरे धीरे शाम हो चुकल हो, लाइट भी जल चुकल हो गांव का। और घड़ी में 6 बज के 36 मिनट होत हो। बहुत सारे भाई लोग अभी भी लाइव वीडियो में जुड़ल हन। आप लोग के छोड़ के तो जाए के मन ना करत हो भैया, आपके रियल बतावत ही, आप लोग के छोड़ के तो जाए के मन ना करत हो, लेकिन समय के अभाव होले के नाते भैया लाइव वीडियो बंद करे के पड़ी। काहे से कि आप सामने के नज़ारा देखा, धीरे धीरे भाई अंधेरा होए शुरू हो चुकल हो। और शाम का नज़ारा देखे में भी बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा लगत है। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा। विनीता जी हमरे बात के बुरा मत मनिहैं। और राम कुमार भी जुड़ चुकल हन। भैया, गर्दा बहुत ज्यादा आवत हो। जौन ट्रैक्टर चलत हो ना, ओकर गर्दा भाई बहुत ही ज्यादा लगत हुए। इससे हमके भी बीच बीच में खांसी आ जात हो। तो देखा भैया, अब हमार खुद के चेहरा धुंधला दिखे शुरू हो चुकल हो। तो भाई, आज के मौसम तो बहुत ही साफ सुथरा हो, बहुत ही बढ़िया हो, लेकिन भाई का करबे, धुंधला मौसम ये से लौकत हो भाई। अब देखा सामने का नज़ारा कैसन दिखत हो आप लोग के। ये देखा सामने का नज़ारा हो। तब भैया लोगन, आज का लाइव वीडियो यही तक ले, फिर आप लोग से मिलल जाई। तब तक के लिए सब भाई की राम राम, हर हर महादेव भैया लोगन।